जब से बियाह भवा बा ना, तब से काम करत करत, चूल्हा बर्तन करत करत एकदम हमार जीव उबियाइ गवा बा। तब तक कहाँ तोहर रानी बनाइ के रखब और यहाँ काम वाली बाई एकदम नौकरानी बनाइ के रह आए हैं। ए रानी। का हुआ? अरे तई खाना वाना दा, भूख लाग बा। खाना तोहे देई, भूख लाग बा? दिन भर तोहरे माई क फरमाइश अलग और तोहरे बाबू क फरमाइश अलग। दिन भर चाय, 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 चाय। बुढ़वा चाय पी के मर नाई जात आटई। दे खनवा खाई हम। अच्छा, तू अपने हाथ लेके नाई खाई सकता? गौने क दुलहिन भया का? बड़का आन है, लेके अकेले चापा। जिंदगी हमार नरक होइ गई तोहरे साथे। वैसे बियाह कई हम बच गए। लइके त खाई लेब का, तोहरे भरोसे बाही? परेशान होइ गई मेहरारू। का हो देवर जी? अरे भौजी, ला खाना खा ले, ला, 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 खा ले, ला। का हो? तू फिर आइ गऊ? तोहे कोनो काम धंधा नाई रहत का राजू? दिन भर लुक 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 कुकुर भई रहा तू। आय बहिनी, हम तो तोरे भलाई के बारे में सोचत रहे, जानू कि नाही? तू और भलाई? अरे राम हो, ऐ तनी जानी। उ तो हम आए रहे ना, कहे जात है जौनपुर साड़ी लेबी ना, चला तुहू के लिया चली, पर तोहर भला सोचत रहे। कहाँ से लेबू? उ हम कहे तोहे दुकान उकान के बारे में ज्यादा नॉलेज है, तू बतौबू, चलब कोनो बढ़िया दुकान पे लेब साड़ी। जौनपुर में सबसे बढ़िया अगर तोहे साड़ी लेके होय, त श्री विश्वनाथ प्रसाद छंगन लाल सेठ खिए जाए के साड़ी खरीदा, एक से एक कलेक्शन आए बढ़िया बढ़िया। इतना ही नाई, ओकर ओनर ना श्री आनंद सेठ जी हन, बहुत अच्छा हन, डिस्काउंटो कई देही। लेकिन तोहार तो दुल्हा कबाड़ी है, तू कहाँ भला साड़ी लई पउबू? जाए द, हम जात बाटी। अरे, अरे, ऐसे काहे कहत बाटू? अपने मेहरारू बिना जान हाजिर बाटे। तू साड़ी के बात करत हऊ? सही में हो? और का, तू कठ लेबू बतावा, दूठ लेबू, चाठ लेबू, 10 ठ लेबू? तू चला जौनपुर पहुँचे, हम लियाए के आवत हई ना। अरे भगवान हो, ऐसन तो मनसेधू भगवान सबके दें। तो एक काम कर, तू न भैया के छोड़ के आवत, तोहे 5000 साड़ी देवाई, हमरे संगे रहा, दुनू जनी सोवा संग है। अरे राम। कुछ देबे भागा हो, बताई तो हई। सड़िए न लेबू? लेब थइये, सही में देबउबा? और का? जाई रेडी हो जाई। जा रेडी हो, हम खाए के कपड़ा पहने तुरंते चली। इन्हें आज दिखाई तक हम अपने मेहरारू कवन साड़ी रेडी होई के आवा हो। आज देखाई जाए कि एकर केतना औकात बा कि नाई हो। और का रानी, चल तू काहे न? चला तू तैयार होवा, हम आवत हई न कपड़ा पहन के। अरे यार, जोश जोश में तो हम बोल देहे भौजी के आगे, लेकिन आज हमरे चूना लागे। बड़ी महंगी साड़ी मिले, बड़ा बड़ा शोरूम है, कितने के मिले रामई जानई। चली फिलहाल अब कहिन देहे हई, नहीं तो और बेइज्जती होए। का रे, इन्हन के सजनी बजनी हमें न निके नाई लागत। हम यहाँ सज के खड़ा हई और इन्हन आई नाई पावत हईन। चला जल्दी से, अनियार हो जाए लौटत लौटत। का? ठंडी के दिन है, आवत आवत अनियार हो जाए। चला। पकड़त हा, उन्हें बुलावे चली गई रे। आवा हो, जल्दी आवा। उन्हें बुलावे चली गई रे, पता न कैसे उन्हें बुलावत हऊ तू। हाँ दीदी। रेडी हऊ ना? हाँ, एकदम रेडी। चला, चला। चला, ठीक है। चला हो। चला चौराहे पर से वही टेम्पू ले लेबे, वही से चला। हाँ, ठीक बा। चला। हम सब चलते ही आगे आगे, तू आपन आवा। हाँ, चला, हम आवत ही। चला, चला, जल्दी चला, आवा। का देखत हऊ, बेइज्जती करउबू का? अरे दीदी, ई तो बहुत बड़ा माल बा। माल नाई, मॉल होत है। मॉल? अब आज बेइज्जती करे चालू कर दू। आवा, आवा, आगे चला, आवा, चला। चला। हे छोटका, हे देखा, लड़किया देखे में बड़ी नगद लागता, लेकिन ये बरवा टकली चोंडही एकदम, एकरे मुड़वा में तो बरवा ही नाहीं ने। इतना ही ना दीदी, देखा अखियो सान्हर गया। लेकिन इन्हन यही खड़ी होई के का करत है? इन्हन के कौनो काम धंधा ना आइबे? हे दीदी, तनी बोलावा, देखा बेटी हियाँ बोलत है। हे, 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 बोला हो, कहाँ तोहर घरा भे छोटका हे? आ जा दे तू दीदी, देखत ही अगर कौनो छेदे ना बाटे। तब यार छोटका एकरे न कानी में छेद न आँखी में, लागत गूंग बहिर आन्हर कुल है। एकरे घरे वाले ये खड़ा करेन खाली पैसा कमाए बिदे। बोला यार, बोलतू काहे ना? गुस्सा आवत बोलत नाई है इन्हें। इतने बड़े दुकान में का मतलब? चुप। अरे सैया, अच्छा भा तू आ गया। हे चुंडा, ये देखा था कब चुंडा छलाए खड़ी है। इतना महंगा महंगा कपड़ा, लेकिन बाहर देखा था। चुप रह। टकली। दुनू जनी गंवार गंवार ही हो। बैल के तौका। हम सोचे भौजी नगद होइहीं, भौजी त और एकदम गंवार हन बिने पढ़े लिखे। का भा? अरे ई डमी है, एमन सजाए हन कपड़ा, देखा कपड़ा खूबसूरती निकल के आवत है। का छोटकी, तहूँ हमार बेइज्जती कराए सड़िए धोई दिहू तू। ओके देख के समझा कि हाँ, ई हमरे देही पे कैसन लागे, एही नाते ओके पहिनावा का है। तोर घर तो शहर में बा, तहूँ नाहीं जानत रहे पुतला हवई। हमें का पता, तू माल में पहली बार लइके आऊ हू। माल ना, मॉल होत है। और ई मॉल और मॉल ना है, ई शोरूम है। अच्छा। और एक चीज बताई देत ही, ई ना जौनपुर है, इहाँ जाबू त पहिले पूछी कि बू कवन साड़ी लेबू, कवन साड़ी लेबू, हरियरकी पियरकी नियरकी जिन कहू, याद बा कवन साड़ी लेबू? हाँ, हमरे कुल याद बा, कुल याद बा। कुछ ना याद बा। ओम्मन ई पूछी कि बनारसी लेबू, सिल्क लेबू, कॉटन में लेबू, त कवन लेबू? जाना तू, नाव याद बा? हाँ? तई जानते? हम? हाँ। हम कब जानी? हम ना जानी। अरे, खुदे फैलाई देइहीं, देखब जवन हमें चमके निक लागे, लइ लेब। ऐसे ही ना देते नहीं, जब तक जनही न कैसे चाहे तोहे, तब तक कैसे देही? और एक चीज, अगर बहकावे त फंसू जिन, कुल सड़िया कहीं ई भौजी निक बा, ई चाची निक बा, त एस जिन करत जाओ, कुल लइ लू, जैसे फ्री में देते हैं ना, ऐसन कहीं। त हमरे ऊपर जवन निक लागे, हम लेब। तू खाली अपन बवासीर पकड़ के खड़ा रहा। चुप रहा तू दीदी, बहुत बेइज्जती करावत रहा। ये निक लागत ना? हाँ, एका उठा ले चल, तू अपने घरे काम धाम करवाऊ। का जाना कितने खाऊ? कितने क्या? अब हम का जानी कितने चला, चला, पहले साड़ी खरीद जाए। हाँ, आवा, आवा, आवा। नमस्ते मैम, क्या दिखाएं आपको? नमस्ते, नमस्ते। ए दीदी, सड़िया के नमो भूल गए। अरे यार, अच्छा तू देखाबू का? जी मैम जी। साड़ी चाहत रहा। आइए। सड़िया के नमो हमें याद बताई, चल हम बाई ने। अच्छा, ठीक। आवा। अरे चला, पहिले ही कुल लई गई। आवा। अरे। हाँ, हाँ, अड़ा थी। का दीदी, तू जहाँ देखा हुई ससक जा, तू पहिले अपन मोटापा कम करा। अरे दादा, इतना जने के सामने हमार बेइज्जती तू करावत हऊ। ई बरे कहे मोटाई कम कराइल, चल आगे आगे। तोहे ने नहका इतना दूर लियाई क्या है? अच्छी चीज तोहे हजमई नाई होतई। वही 100 रुपया में कुछ सेल लगाए रहत हन, उहे देवाई दे होती ना झमकउआ, तब वही खुश रहतू। चला जना, पैसा तू ही देत गया। हाँ। पहले तू सब लड़ी लेत जा। अब शांत रहू ना, बेइज्जती वाला काम नाई। भैया, साड़ी देखावा। कौन सी साड़ी दिखाएं मैम? कौन साड़ी? का हो दीदी? का हो दीदी? दीदी बोला, ये बेइज्जती वाला काम नाई। धत तेरी की, का उ सड़िया के नमवा सोचे रहे, याद कर रोली, याद कर, याद कर, याद कर, जल्दी बेइज्जती होइ जाए। अरे वो फरवरी वाला साड़ी, फरवरी वाला। इतने देर बाद तू निकालू फरवरी वाला साड़ी, पता न कवन। फरवरी की साड़ी? हाँ, फरवरी के। काजल, कोई फरवरी की साड़ी है क्या? फैब्रिक बोल रही है मैम, फैब्रिक। अच्छा, फैब्रिक की साड़ी। अच्छा, अच्छा, दिखा रहे हैं। अरे यार, इतनी फास्ट हमारा अंग्रेजी बाटे ना कि फैब्रिक की जगह फरवरी निकल गवा। का हो दीदी, तू जब देखा तब बेइज्जती करवावत रहत हू। अरे पागल हू का? इंग्लिश में तो हम टॉपर रहे। हाँ, दिखा दू कितनी टॉपर रहू। चल अब साड़ी देखा। अरे वाह, कितनी सुंदर साड़ी बारी मोरी माई। ए भैया, कितने क हवई? 7000 की है। 7000 के, वाह, लई लेई। बक, लई लेई। का? इतने में तो हम तोहे बहुत साड़ी देवाई देबै। तोहरे याद नाई बाटे, एक दइया स्टेशनवा पे तोहे 100-100 रुपये के 5-10 साड़ी देवाई दे रहे। वाह दीदी वाह, हमें चूतिया बनात रहू, कहू 7-7 हजार के साड़ी अटई। अरे रे, उ होई जात है, सेल में मिले त राम के लई ली घरे दुआरे पहने बिना। अब एका पहन के जौने फंक्शन में जाब ना, रोली जौनपुरी लपलपइहीं हर जगह। तोहे ई न ले देबी, हमहीं लेब। ना, ई साड़ी हम लेब। अरे यार, भौजी के सामने घरे बड़ी बड़ी फेंक देहे, लेकिन लागा जात हमार चूना लग के रहे। देखत है, 2-2, 3-3 हजार रुपये के साड़ी ये सब छाटत हइन। दिखावा भैया। अरे वाह, हे छोटकी पकड़, पकड़। इही के नाते तोहार इतनी करतब खराब बना, इही के नाते तोहे अपने संग ना लिया आई। हला ले। हला ले, कुल अछूत कइ दे। अगर कतौ हम रामायण में पहिन के जाब त ई तोहार फोड़ी, पिंपल, मूसा मूसी कुल लगाई ना आवा उही में। हाँ, तू है। पता लगे का आँखें फूट के डायमंड लागबो मन, तू उही में वाजा चला जाए। कुकुर नहीं तो सही तो बाटे ही ना, कम से कम लेबू तो ए भैया, दूसर देखावा, तू मोबाइल पकड़ा। अरे मोरी माई, ई देखी, तू कुली भी ना आगे होई जा तू। ले, ये तू हम ना देखब, हाँ, जा। देखावा हो। हाँ। वाओ। अरे दीदी, जैसे सड़हे कुकुर लागत गया। हाँ, तोर माई कुकुर होई जाए रे, हमारी कुछ जिन कहे। अब हाँ, लजाब डेराब ना, यही दुकानिये में धोए देब तो, जान लिहू। तो हम तुम्हें छोड़ देब का? यही बताओ तू। हाँ, सही, चला, यहाँ से निकला, चला घरा, तब बताई थे। भैया, दूसर। ये देखिए, दूसर। ई वाला हम लेब, एका छाड़ दे। ई वाला लेब। अच्छा, हाँ, ई तो हम पसंद करे रहे, ई हम लेब। चल, तई ले ले, ले। जा, हम त्याग दे, ला, तोहरे नाम कई दे, ले। ठीक बा। ओ my God, pink. अरे, पिंक, पिंक, ई तो हमार आटे चॉइस। हे मैयवा, अब हाँ ना फूक देब तिही जरा जाबू। का है, का चाहत या तू? भतार गाड़व नहीं त मारब जवन भा कनबोजवा से धुआं फेंके लगबू। कैसन मरबू? मरबू। हमें जौन पसंद है मार्केट में, वो साड़ी लेबै। सही में सब जान जाए ना, गाँव के मेहरारू है, उहे फेरी वाला आई आई दिखाई देत है, बुच्चड़ बनाई देत है, उही में तू भले रहत हू। फेरी वाले 4000 बताए, 2000 डिस्काउंट कर दे देही, 100 रुपये वाली साड़ी खुश हो जात हू। और इतनी बढ़िया बढ़िया साड़ी ई बनारसो में हेरे ना मिले तोहई। इतना अच्छा दुकान एक लिया, दिखाओ भाई ये दूसर। अउ आपन ना, आपन ई करतब बटोरे रहा। आ तू मूड़े जिन डालू साड़ी। हाँ। अरे ई पोपटही, ले तोरे ऊपर निक लागे। ले तोता लगबे, एकदम तोता, ले, ले। हमें ना पसंद बा। ए भैया, कोनो दूसर चटक चटक दिखावा साड़ी। अरे बुढ़ी माई, ई दा, ई थमा बहाई ले लेब, दा, हम लइके जाता ही। अरे ई तो एक दिन देखे रहे, एक मेहरारू पहने रहे, रचकोना निक लगता। नाही, ठीक बा, नाही निक बा ना? हाँ। ट्रेंडिंग बा ई। हाँ, हाँ, याली, याली, याली दिखावा, याली, याली। हाँ। हम ई वाली लेत ही तब, इहो साइड में रखा। लई जे तू ही लाए बाटू, तोरे ऊपर उहे निक लागे। हाँ, ए, लेकिन सड़िया त कुलई नगद लागता। हाँ, मन त करता कुल बटोर लई चली बस घरे। खाली हमरे सैया के बजट डाउन बा, बवासीर क दवाई करत हन। अब इही लागे इहे कुल, कुल कहाँ से मैनेज होए? हे दीदी। ओनही कहे बवासीर चना होई गयो, अब चिरवाए ले, चिरवाए ले, ना चिरवावत हन। चुप रहा बहिनी, हियाँ मॉल में बेइज्जती जिन करवावा। अरे मॉल ना, शोरूम है। अच्छा, शोरूम में बेइज्जती जिन करो, चार जने बैठा हैं, का कहीं अपने मनसेधू क बेइज्जती करत यहाँ। ओहो, सड़िया त दे। हे याली हम पसंद करे, छोड़ दीदी। अरे पहले देख, देखी तोरे ऊपर कैसे लागत पहिन। देखा? हाँ, जैसे उ चमगदड़ियन ना रहतीन, हमरे ऊपर देख। शिल्पा शेट्टी घर पे बोसी। अरे दीदी, तू तो महा चोट्टिन लागत या साड़ी में। छोड़ा, ई तोरे लाए ना, ना रखा। ई तो खाली हम लेब बस। ए दीदी, एक ही सड़िया हमका देवाई दे तू ना। काहे हम देवाई देई? अबे 2000 रुपया हमार लेहे रहू, दिहू नाई। संडास बनवावे भी दे। तू तो वो जहाँ देखा वहीं बेइज्जती करत रहा, हाँ। हम ना मांगब तोसे, छोड़ा। मांगब। दा हो, दूसर दिखावा। ई ले लेते अपने नंदे के देबई। इहे भैया अलग कई दे। निछान में मोती जड़ी बाटई। इहे लेबई। पियर साड़ी। पियर फराक वाली। अरे मोरी माई, कुल सड़िया हमरे दिला में एकदम चुभता। हम त बिल्कुल नाहीं चाहत हई पड़ोसन ई साड़ी लेई। अरे हाँ, सही कहू, हमरे नंदे के बियाह पड़े का हम हरदी में पहिनब। ई साड़ी हमरे लिए एकदम परफेक्ट बा। पहले तू क्रीम जा, डॉक्टर से क्रीम खरीदवावा और पहले अपने मुँहे में लगवावा। नहीं। अपन फोड़ा फुंसी सुधरवावा। फोड़ा फुंसी रहा। अरे अगली दाईं मेकअप आर्टिस्ट बुलाए रहे, तोहरे पे मेकअप करत करत ओकर का ब्यूटी ब्लेंडर सड़ गया रहा, हाँ। बह गया रहा। अब देखू तोहर मुँह न सड़ी जाए, बचाए रहू। हाँ। तोहरे संगे ना कही आए। हाँ, वो मैरून वाली, हाँ। अब एका बिना जिन लड़ू। चला, ई लेबू तू? हाँ। ला, ई ले ले। देखावा दूसर। अब जिन कूदू। देखावा, देखावा। अरे मोरी माई। अरे, ई हम लेबै। ई हम लेब। ई हम लेब। नहीं छोटका, ई हम लेब। ई हम लेब। ई हम लेब। हम कह दे हम लेब, तो मतलब हम लेब। हम लेब, हम लेब। हम पहिले देखे। अरे भतार गाड़ा, वहाँ तोहे पटक के मारब ही। तो हम छोड़ देब, काहे पर तोहे लिया नहीं लबर लबर करे लागत। और भी साड़ी मिल जाएंगी इसमें की। दे दे। ई हम लेब। तुम्हारे यहाँ माल में बेइज्जती करवावत यहाँ। मारी, माल नाई, मॉल। हाँ, मॉल में बेइज्जती करवावत, ई साड़ी ई हम लेब। हम लेब। और भी मिल जाएगी आपको साड़ी और भी। अरे चुप रह, दहिजरू नाती। आई हम लेब। है जा गाड़ी एक साड़ी दिखाई, पूरा बेइज्जती करवाई देता, मारपीट देवरानी जेठानी में। कवन देवरान जेठान? नाई, पड़ोसन है हमारी, देवरान जेठान लाए बा, ई पड़ोसी है। हम तोहर सगी देवरान ही ना। हाँ, इही में कहता नोनहुक लगे बा। इही में तोर लगे बा? लेकिन ना, ऊ काहे तू लेबू? काहे? पता लग तू पहिन ला, हमरे मनसेधू जाए, तोहे पकड़ ले पीछे से। लेकिन हमें पसंद है। और तू इहे चाहत हू? नहीं, ना चाहित हम। चाह तू कहा ना, भाई चौथी आई रहा, देखे दुल्हा हमार गा, तोहे पकड़ ले, तू सोचू, हाँ, हाँ, रोमांस करी। चला, तोहर तो उहे कहा जिंदगी सिराई जात, समझू? ई हम लेब। तो हम एक ही दूसर खरीद दे, तो हम एक साड़ी छोड़ तो है कितना भी खरीद देई? तू हमार जेठान हूँ ना। पड़ोसी फड़ोसी जेठान है। चला हो, पैक करा, हम ही दे। तू दूसर देखा जा बा। तू हमें मारू, हम तोहे मारब। हमरे तो लगबे नाई की। नाई लगा, हाँ? रच क्यों ना जाना? फट से गलो मारब, फट से फूट जाए। तोरे लगबे ना। हाँ, कहाँ से लगे? तू तो हाथी हो मोट के, हम तो पातर चीतर ही, एक ही मरबू सट सही बोल ला, बोल ला। अब ना चला, तू बाहर मत निकला, अब कम बोलता ही ना, चला तब खेते मुही लोटाई लोटाई मारब। अब आज के बाद हमरे साथे कहूँ आओ अंगुरी तो जिन दिखाए ताई। अंगुरी के का दिखाए? अंगुरी के का दिखाए? के का अंगुरी दिखाए? ये न कुरियम नाई दे। हम आओ तो बोल बे, नाई दे। अरे हे, बोल बे। हे रे। रच के हमका पेशाब करे चला गए, तुन्हन एकदम मारे बवाल कइने आए हैं, बेइज्जती कराए के धइन आवत है। एका पड़ोसन ये झूठे लिया क्या है? हाथ से संभाल ले, जहाँ देखो हमका धक्का मार। के का हाथी कहे? तोर माई हाथी, तोर माई बरधा। तोर माई हाथी, तोर माई बरधा। हाँ, चल, तब तोर माई हा पटाए रहिन गउवा में। नहीं जने के ना। हाँ, जैसे तोहार माई फँसावत ही। हाँ, तो कहूँ हम राम लखन लोग फँसाए रहे। तो ननदियो भाग गई रही, मोह करिए कराए ले। ए। जैसे तोहार बहिनिया भाग गई रही। हम कुल पोल खोल देब आज। अरे चुप। हे सुन लहो, सुन लहो, एक ननदियो भाग गई। गार बिना करे सुन। तुन्हन का आज नहीं मना कर लिया कि ना आऊ। साड़ी ले खोल ले, नहीं चला जल्दी। आज के बाद हमार तोहर कट्टी। देख ले भैया, हमारा अंगुली। हे, तू बीच में आवा, एक और करा। ये देखा, हमें खरबोट लूँ ना, तो कम छोड़ो। अरे मर जा रे, छोड़, छोड़, अरे माई। का रे? अरे, अरे, का रे? सही मारी नहीं बे का? सड़िया पहने दे, ओकरे बाद मार नहीं आए ना। ए रानी, तू मारा तो मारा, साड़ी पहन के जाबू? अरे आग लागई, रानी रानी करत ह, फूक देब तो जरा जाबा, बचावत नाहीं है, एकर साइड लेता है तू। तो तू अकेले आए रही हो, तू का हुक ताने सोचा था मोटकी मर जा, पतरकी के लिए गुलछर्रा उड़ाऊ। हे जेठौत हे, सुन ला एक बात, अब की बार हम तोरे साथे ना जाब, हम अपना कन्ने ओरी जनात के जेठौत हन। काहे? पावत लाइक सोइ जा। उ त अबहीं मूड खुलि गवा। अरे मोरे मैया रे, पाई हम जेठौत के सोइ जाई, आए तोरा मुहन किरवा पड़े, किरवा। अरे मर जावे, पोछिया हवा पड़े, हाँ। गटर वाला। ए, आ तू खाए ना उबू। का रे, तोहन लाज ना रखत। अरे सॉरी भैया लोग, ये हमार से होत रहत है। चला जाबो भाई, हम अकेला ही अबू तब। साड़ी ले यहाँ, यहाँ। अरे जाने भैया, ई ना ऐसे ही बाटे, एकर कर्म ही ऐसे भी, जहाँ जात न वहीं लड़ी लेत है सब। ए। हाँ, जाना भैया, ई तो नरक मचाए, बथुआ चोरावे, चट्टिन मुरई उपारत है, चोरी चोरी। तुरंत सड़िए लेवक चली ई हमरा बियाहे में आई रही ना, हमरे गहना चोराई ले रही, सहेली बन के आई रही। हमहू बताओ, बचाया तो हर सड़ियन चोराई ले। तुन्हन इहे कुल करे आई है ते भाग, ते और भाग। आज के बाद तो कन्ना लिया क्या? हम तोरे साथे आज के बाद अउबो न कर, समझू? जा सड़िए ना लेबू। जा तू कहन जा, देखावा हो, जात भले गई। अब जितनी नगद नगद साड़ी बा, कुल छांट के हम ले लेब। जाए दे, ई गई नहीं, भतरा गाड़ी गई। अब हम अकेले चुन चुन के साड़ी लेब। देखावा भैया। तोहे पहिले अकेले आवे चाहत रहा। हम त सोचे चली एकरे संग है। ई निक बरानी एके लई ले। का कहता, सही में लई ले? लेकिन कितने खोए? अरे बचे ऑपरेशनवा भरे तोहरे, तोहार चनवा निकल जाए। तू तो मारत हऊ, बेइज्जती कराई देत हऊ हमार। अरे हमके का बताए, केहू बताए हो, हमरे दुल्हा के बवासीर बा। अरे बताए ना रहू तब बताई देत हऊ। इतने बुद्धिमान हो तू तो का करे इतना दूर लिया के हमें हम तो पूछत रहे, का बताए, एनहु से पूछी। नहीं रहे दे। तब दिखाओ भैया। साड़ी देख ले, ले चला। कि सड़िया, ई वाला ले ली? ले ले। ई कितने खाई भैया? आई देख के बतावा। 15-16 हजार खोए, लेब त जिन कहा। 15-16 हजार खोए त 10,400 रुपए की। 10,000 के ले ली ना। तू ले ले, हम पैसा न दे पाइब। ला हे, बेच देता ही ना। काहे ओके बेच देबू? हाँ, तब का न देबत का करब? उ तो हम लइके रहे बियाहे में, त काहे ओके बेचबू? हाँ, तब देवावा। तब ये दू ठो ले ले, बस करा। हाँ। अब हाँ, उ बैठी होत ना, ओका बिदा तू उधार निकाल के दे देता, "ला भौजी, ला भौजी, ले।" हमई बिदा तोहार 16 की जात है। उहे दू ठो पैक कराई ले। अच्छा, एक खौल ले ले। का करे, एक खौल ले ले, किथा बिदा? उहू के ले ले खे। के का उहू के? अब झगड़ा करके भगाई दू, ते ले चला दे दू। का चाहता है, तोहरे ऊपर पर है क्या? नहीं, अच्छा, वो दे नहीं कहे, तोहरे ऊपर साफ कह दी, हथवा खजुआता। हमें दे सड़िया हऊ। भैया, ये दे भाई दू ठे। दू ठे ना, जौन एक खवा छटवाए है। ला, तीन साड़ी पैक करा। इतना पैसा कहाँ से आए? आए, चला। दे दे भाई, भाई। हाय गाइस, वीडियो कैसन लगा आप सबे कमेंट करके जरूर बताया। और आज हम आए रहे इतना सारा शॉपिंग करे और आपो सबे आए के किहा। और एकरे पहले एक वीडियो डाले रहे, आप सबे बहुत ज्यादा क्वेश्चन करेन कि एड्रेस कहाँ बा, एड्रेस कहाँ बा। ते ई यहीं के ओनर हैं मिस्टर आनंद सेठ जी, तो आप प्लीज एड्रेस बताई दें। फर्म का नाम श्री विश्वनाथ प्रसाद छगनलाल सेठ है। ये दुकान जो है ओलनगंज चौराहे से फल वाली गली के बगल में स्थित है और इस दुकान पे सिर्फ कपड़ा और जेवर दोनों मिलता है और सभी जगह सिर्फ जेवर मिलेगा। हमारा ही एक ऐसा प्रतिष्ठान है जहाँ पे एक ही छत के नीचे कपड़ा और ज्वेलरी दोनों आपको मिलेगा। मिलेगा। ई एकमात्र ऐसन दुकान है जहाँ आप सब एक छत के नीचे ज्वेलरी, साड़ी, गाउन और काफी सारी वैरायटी, ओका बिदा आप सब एक आवे के पड़े। और ज्यादा क्वायरीज होई, हम कांटेक्ट नंबर और एड्रेस दे देब। प्लीज आप सबे हमरे कहे जरूर एकदम विजिट किहे। आप लोग से निवेदन है कि एक बार सेवा का अवसर अवश्य दें। तो भैया, अब हमारा ऑपरेशन न हो पाए, जवन पैसा वैसा जुटाए रहे ऑपरेशन ऑपरेशन करावे भी ना, कुल लिया भैया के दे दीने। हाँ, तिनकर चना हो गया रहा बवासीर, हम सोचे रहे कटवाए के निकलवाए देब, लेकिन शॉपिंग कैले। चलो यार, नेक्स्ट मंथ। हाँ, ऐसे ही भैया कइयो साल से टरकत बाटे। और तो भुला जिन जाया, एड्रेस दे ही, कांटेक्ट नंबर दे ही, एक दाईं जरूर आवत जाया। शॉप के नाम हम फिर से बताई देई। श्री विश्वनाथ प्रसाद छगनलाल सेठ। श्री विश्वनाथ प्रसाद छगनलाल सेठ, और एड्रेस हम डिस्क्रिप्शन बॉक्स में दे देबै। जी।